अच्छा सुनो सभै, चलै से पहिले गोरुआहे के माई किहाँ, ई बताओ केतना केतना रुपया धरत गयू सभै? वही हिसाबन हमहूँ बाऊ बेलौजी मा आपन धरिया बाटी, तैसे अलगे अलगे आइली। जिज्जी, हम तो बाऊ 200 का नोट धरे बाटी, 200 रुपया दइ के देख ले बाटी, दारी पटीदारी के बात है, के का लोझा देत है केहू का। जब हमरे लोग के पर पतोह आवत ही तो ऐसे सबई 200 सबके निकरत है टोला मोहल्ला के। उहे तो हमहूँ कहे वाली रहन, 500 के नोट धरे रहन और 200 रुपया अलगट्टे बेलौजी मा, अब 200 अलगियाइ लेबै। जिज्जी, हमरे जेठानी हमसे घरहीं बताई कि 200 बाऊ लइका जाब देखै, तो हम ललको जिज्जी से कहि दिहन तो वनहू आपन 200 बेलौजी में धरे हई। जिज्जी, एक ओरिया बेलौजिया मा 500 के नोटिया धइलो, एक ओरिया बेलौजिया मा 200 के। अलगिया लिहन। दुइये 200 निकार्यो सभै। आ जिज्जी, हमरे लोग से का बतावत हो? तू देख्यो सम्हरि के रह्यो, हमरे लोग के बेलौजी मा दुइये 200 है, बलुक तोहरा ही बेलौजी मा 500-700 रुपया है। हे हाँ रे, हमें होश राखे के परी। दहिने अलंगिया 200वा धरे हई और बाएं अलंगिया 500वा। होसवाए तनी। आ जाओ जिज्जी, वही दुल्हनिया के मुँह पे कैसे होसवाए दादा? आ जा तहूँ ऐसा है, बउरही धतुरही दुल्हन देखे चलत हियो। अरे हमारे जिज्जी, हुआँ गाँव के मनई, कमन पता होशियार हो, उड़ावे के नाते कहत हुआँ बउरही धतुरही ही। नाई रे, एकदम मह से सन कही पगली अठाए बाय। सुनो, अरे गोरुआहे क माई लालिच मा आइ के नेवसहा बियाह कइली हरिया, बिटियावा नेवासा पाई, नैहर मा केहू नाई है। जिज्जी, अरे नेवास गिर पतोह मिलै कहाँ? हम्मे तो दादा नेवासही पतोह मिल जा तो हम गंगा नहाए लेब। अरे काव कही दखिनही एक जेठनिया, हम खुदै सोचत रहनी कि हमार पेट पोछना लड़िका होए झिनकुआ, कहूँ नेवासहै बियाह हमहूँ करब जहाँ नेवासा मिली नेवास गिर। बकिल तो नाई मिल रे। आ जिज्जी, झिनकुआ के बियाहवा जहाँ होत है, एतना लेत देत है, केतना ढाका है समूह बैबू, एतना कम मिलत है का जहाँ तय करे हियो? अरे बलाई से, उ खाली दहेजवे भर तो दी, और तोके जो नेवासही पतोह लाई तो खेतो बारी बागो बगीचा मिलत करिए। और का जिज्जी, जेकर अहो भाग होत है ते नेवास गिर पतोह पावत है। गोरुआहे क माई भागदार रही, अब चाहे अगलेठ मिले चाहे पगलेठ, धना तो मिली गए। हाँ, धना तो मिली न गा, चली देखे कैसन ही बात व्यवहार। चला जिज्जी, हम तो चाहित हाली चलो। ए जिज्जी, हमरे तो जान परे जैसे पेट पिराए लाग। जाओ ना, तोहरे तीनों जनी चली जाओ। जानी परत हब्बा यहीं छूटी जाई। काव खाए ले रहे दादा? हे, हैया, अगवा एतना झाल है, जाओ, हम घुसरी के बैठ जाओ। जातिउ नाई, देखो ललकी के पिछवा केतना बड़ा बड़ा झाल लागा है, घुसरी नाई जातिउ? अरे नाही हो जिज्जी, जाइत है संडासे मा बैठब घरे। हाँ, अब कौनो मनैया आए धाए पर। का करी जिज्जी, बड़े जोर लाग गा, तोहरे लोग जाओ। ना होई कहियो होई, चली जाब छोटको नंदियो का लइका और डलचिया वलचिया का। और केंदा तुला बहिनी आइ जाओ हर से तो आपन उन्हीं के सथवा ना होई, चली जा देखे, नाई तो की तो जुगुर छल्लक लइ ले। तब आओ चली रे दखिनहिया, अब इनका पेट पिराए लाग, बहरा वहरा जात ही बैठे है। चलो जिज्जी, हमारा मना दुल्हनिया मा लाग है। अरे तो गोरुआहे क माई ढाका ऐसा मुँह हरदम बाए रहत ही, तो जैसा बाए रही तैसा पैबो किही। अरे ललकी, अब कहबे कि कहत ही बड़की जिज्जी, एक रोजिया ऐसे मिली गोरुआहे क माई। और हम कहनी, अरे कहूँ करबू अपने बेटवा बियाहवा हुआ कि नाई, तौन ऐसा बाती बाती में नाई बताई रे, तब तो करनी के फल पाई पगलेठ। और का जिज्जी? चलो मौज लइ आवा जाए। चल, चल। हे जिज्जी, हम जाइत, हमरे नाई गुंजाइश है अब। तो जातिउ ना, किया कहत रोके ठाढ़ रहो, जाओ दादा। हाँ। जाई दादा, फ्रेश होई दुल्हन सुल्हन, बिहान देखब। जिज्जी, बासी ले ले ही। आ होई, के नाई बासी खात, हमहू तो कबो कबो खा लेत, ओकर कौन बात है। चलो हो जिज्जी, अब बात ना बढ़ाओ। कहाँ हम बात बढ़ाई थे, चलो। आओ लपक आओ। ऐसा दुल्हन देखम बड़ी रुपया खर्चा होत ही रे। हाँ, हर सलिए उतरत ही सबके पतोह। अरे चलो, ई तो एक हिसाबे जस लेनी तस देनी, आज देव तो बिहान मिलिन जात है। और का जिज्जी, चलो लपको। ए मोरी मैया, अरे हमरे जेठानी दौड़ल्ला जात ही, जाओ नास का करे एतना ले ली, ले लियो। और ये है दखिनहिया, का मरे लागे रे, बहरिया मुँह के ताके लागे। आई थे दादा। हाय रे दादा, रकम रकम का तरकारी अकेला कटाए डारे रे, ऐसा ना। गोरुआहे के कौनो एतना फिकिर नाई परा है। एक दाईं रोकेन, दुई दाईं रोकेन, जब नाई मानत ही तो का करी? जाओ ये तू हैजा गाड़ू, जिंदगी भर गाय भैंस चरायो, ओकरे सिवाय तोहरे कुछ आए नाई। यही नाते हम एकर बियाह नेवसहा कइ दिहन कि पाई जाए कुछ धन दौलत। हाँ, यही नाते बउरहिस कराई दिहू। एतना कुलिये तरकारी एक्का लगे बोकाई डारे, एक आइटम बनवाए होते दुई दुई आइटम कटवावत हे ताए। और ऊपर से हमें तान ताकड़ी मारत हे। हमरे अस रहा तोहरे गाँड़ी हरदी लगवाए दिए ना, ऐसे रहते हो। पाई गयो नेवासगीर नेवसही मेहरारू। उहै नेवासक धन लइका चाटब। ई राती मा अपने लगे अउही नाई देथी। तो यह जुनिया कैसे चबदी का तू बैठा हो? जबरदस्ती। लड़का बच्चा होई जाए, वंश चलाए दे, चाहे किनारे आवे दे चाहे ना। जयमाल परत का नाम मा वहीं नाचे लागी है स्टेजवे पर। और गांव भरे का जतना सारे लड़के रहे, कुल मिला वीडियो बनाइन खूबे अनके। और कुल मिला जैसा हम बहरे निकरी था, मैं देखावत था, देख लो बाबू अपने मेहररुआ। जवन मेरवा अबहीं हम एन्हें देखे के नाई पाइन तरसि गएन, तवन मेरवा ये वहाँ नाचि के सबका देखाए दिहीं, ओढ़नी हो हग, दुपट्टा हो हग, कुल देखाए इनके। ज्यादा बोलबो तो अब हंसियावा लेके गटैया रेत दे, बस मनई होइ जाबो तू। उहे कुल लिखले है हमारे ही नाते कतल करे कत्ती तुहाँ लइया ही अम्मा हमारा लालिच मा परि के। नेवासही पतुआ चाहत रहा। ले लो नेवासा चाटे, हम ही नाई बचब अम्मा। अरे चुप रहू, चुप रहू, भगवा, चुप रहू, चुप रहू रे। ओकरे मुँहा पर ऐसा ना कहू ना और मन बढ़ होइ जाई। ऐसे धीरे धीरे ठेकाने ठौरी क बैठे उठे सीख ली, काहे घबराथे? तनिक अब ना काटो है पतुआ, बोंकी बोंकी भाई जाई। अब्बे चाहत हूँ तुहें बोखड़े दी तरकरी एक जगह ही। हाय रे दादा रे, टाए टाए ना बोलती हूँ, तनिक साए साए बोलती हूँ, दुलहिन बहुरिया हुआ। से धीरे धीरे बोलो, अगर केहू दुलहिन सुलहिन देखे आई तो धीरे धीरे बोलो, कैसे दुलहिन बोलत ही। तो तुही बताओ कैसे बोलब, हम तो नाई जान पाइत है। ऐसे बोलो, आवा जाए, बैठा जाए, पानी धानी लाई, पिया जाई। और जब केहू कही कि अब नाई, अब चलित बाटी दुलहिन, बिहान अइबे, चलई दियो, तब कहि दिहो, फिन आवा जाई, दोबारा फिन आवा जाई कहियो। बुढ़िया बड़ी कलाकार ही। हे मंगर रहे चाहे अतवार, घरही में घुसल रहे, दुल्हा हुई हमार कि हमसे सटल रहे। अरे दादा, अरे चुप होइ जा रे दुलहिनिया, ई कुल ना गाव रे है पतोहिया। यहीं हम ठाढ़ा आई रिया। और जो तो केहू दुलहिन बहुरिया देखाई तो चुपाई मारे बैठी रहे, बोले ना। बाबू रे गोरुहवा समझाओ। हम काव समझाई अम्मा, देखत ही उ गावत ही कि दुल्हा हुआ हमार कि हमसे सटल रहा है, यह जुनिया सटाक बैठाए ही रतियम खदेर देत ही। ए गोरुआ है कम्मा, गोरुआ है माई हो। अरे बड़की जिज्जी, आहई पतोहिया देखा। अरे ददइया, अब का होई रे गोरुहवा? बाबू रे सिखाई दे कुछ, मुँह से बोली नाई। गोरुआ है कुछ नाई सिखा पाई है। चार ठू गोरू राखे हई, गाँव भर गोरुआ है कहत हैं। और भल तू नेवसहा बियाह कई के नेवासगीर पतोह लई आई जाई जोती खेत। हमहू चलब, हाँ, जैसे सड़किया पे धुलिया उड़त है, वैसे उड़ब तोहरे साथ बलमा। ये चुप मारे ले हो, तुहा दुलहिन देखे आवत है हमरे गाँव का मेहरारू। आवै दियो हो, हमहू अन्हे देख लेब हो। काहे इतना परेशान है हो? हम तो अगोरी थे केहू आवे हो, 100-50 मुँह देखौआ मिले हो। लागत है लालिच मा आई के जीव के मढ़ी कैली हन। देखो बाबू केहू दादा हमरे घत लालिच मा आई के बौरही पगलेठ पतोह ना लई आयो। सुद्धे ठुआ के बजाए लेत जायो तब लायो। अपना ठुआ के बजाए रहे अम्मा जौन सबका सिखावत है। अपना तो जान बूझ के चूल्ही मा मूड़ खोस्यू हमार। अरे चुप रहू रे, कौनो तिड़गे मा लगा के कटरकाइब। खेतवा बरिया तोरे नाव कराई दी तब। पहिर नाई ही अब हबक दी तुहा उठ के। ई बुढ़िया का हम जान ले लेबे। अरे दादा, सही मुँह अपन आए कुछ कहला कि कौन मेर बउरही बा, कुछ ना समझ में आवत है। अरे गोरुआ है कमाई। अरे दादा, ये आई गई। हाँ, निरहू बहू बोलो। आ का बस से गोहार लगा लगा चिल्लाई थे, सुनबे नहीं कियो तो हम अपने आउक पर यहाँ तक। आओ, आओ, बैठो। आओ रे ललकी दखिनहिया, यही रे दुलहिनिया। आओ, यही बोलावत ही। उन्हन वहीं ठाढ़ होइ गए रही। ऐसे डायरेक्टर है, कैसे केहू घर मा हलाए? तो तनिक कहने बोल बोलाई दी तब आई, तो तू सुनबे नहीं किहू तो हमें यहाँ तक आउक पड़ा। नाही ठीक केहू, चली आवे यहाँ तक, आओ बैठो। ये दादा, ई घस से बैठी, तनिक भर कहत है। लागत है ढेर घरी कत्तिया ही सत्तियार। अबहीं कछु सिखाए पढ़ाए नाई पान कि मनई आवे लागे देखे। एक तो बउरही पगलेठ सन कही दूसरे देखवइयो फाट परत। कब्बे से ती गोरुआ एक माई चिल्लाए चिल्लाए जिज्जी बोलाई नाई सुनियो। तो जिज्जी कहीं लाओ वहाँ तक जाई, लागत है नाई सुनत ही। हाँ, तब फिर जब जिज्जी हमरे लोग का बोलाई तो हमरे लोग वहाँ से घुस क्या ना। आओ, आओ, बैठो। सुनान नाई रहा। आओ, बैठ, तन्हरो दोनों मिली। लागत है दलिद्दरिनियो लोग छुच्छा चली आई देखा है। तनिक ओत्ते रहो त, ठेहुनी ना मारो, सटत जात हो, का खोदत हो? कहाँ खोदेन है तुहाँ, चुप रहो। ढेर मेहराओ ना, चुप्पे से अभिन के खोदत रहो कि नाई बात बदलत हो। मेहरा यस मेहरात है, ई नाते हम तोरे लगा इतना ही रहती होती हम। हाय रे दादा, जैसा सुने रहे ना एकदम वैसा है। अरे हमारा जिज्जी इतना लालच का लफड़ो नाई नीको दादा, तनी बउरही पतोह पाई जाओ। हाँ दादा, रात के बात भी नहीं बतावत ही कुल। अब तोरे के तकाओ सुने रे दखिनहिया, यह जुनिया का बतिया हुआ बेनिया मनो खोद वोद दिहिस मेहरारू जान के जो बेचारा तनिक भर। तो ऐसा कहब चाही दादा। अरे हमारे जिज्जी, अरे हमारे जिज्जी, हंसी लागत है। अरे हंसी वाली बतिया, अरे जिज्जी, अरे जिज्जी, मजा आवत है। हम कुछ नाई कहन, हम सही। नाई कुछ कहत हो, कहो खोदत बेदत बाटे हो कि नाई? खोदे बेदे ना बताई देत है, नाई तो भोंक दिया बाबा। ऐसे रतिया मा मोबाइल देखावत रहे, हीरोवा हीरोइन एक चुम्मा लेत रहा। कथे अम्मा, तब अब आखिर ये कुल तो देखाइब तो ये हमसे बोलब शुरू करिहें। जा बहिनी। काव कही, काव ना कही। कस हमारा नाक कट के तीन तीन जनी उखड़ी परा फाटी परी देखा हुआ जाए। तनिक थोड़ा थारा बउरहिया का होशियार करी त तब आवत जाती सब है तो फाटी परी आ जाए। या गोरुआ है माई, लाओ देखाई दे दुल्हनिया का। हाँ, देख ली तो हमरे लोग चली। अरे ऐसा कैसा जैसा दखिनहा कहि देही, देख ली तब चली। अबहीं तो गाना वाना सुनब हमरे लोग कि दुल्हनिया नीक गाय लेथी कि नाई। हमरे घर मा तो कोइली पतोहिया जौन बढ़िया बढ़िया गावत ही। हे, तोहरे लोग के घर मा पतोहिया नीक नीक गावत ही तो हमहू कम गवैया नाई आहई। अरे दादा, हमरे लोग से बोल परिस दुल्हनिया, जाओ दादा, सही में पगलेट है आए बा। अरे जानती हौ बड़कनो मोटको, अरे ललका दखिनहा सुनो, अबहीं कम उमीर क बाय, यही से अबहीं वतना तरतमीज नाई है बोलै का, उमीरिया एकदम कम बाय। अरे तो कौन कही गोरुआ है का उमीरिया ज्यादा है, वो तो बेचारा कम उमर का है। हाँ, तो अबहीं कुल मिलाए जुलाए के नैहरिया महतारी मरि गई रही तो नाई केहू सिखावे उखावे वाला है। और भौजाई का जनते हो, भौजाई उजाई नंदी के कहूँ ही तो होत ही कि कुछ सिखावे पढ़ावे, वो तो चाहते ही कि जाए बसर ना लागे। अब बहिनी हमहीं महतारी बनि के अपन सिखावे पढ़ावे परी, अबहीं लड़कई है। हाँ, तब और का। तोपना देत ही, छिपावत ही। अरे जीजी, तोपना ढाके कहूँ छिपी, वो तो समनवा है। और का? लाओ, पहिले दुल्हनिया देखाइबू कि गनवे बजाना सुन ली? सुनो, पहिले गाना बजाना सुन लो, तब हमें देख्यो। अरे दादा, हम तो पहिले सोचत रहे न देखाई दी, भाग जाए खेलवा, तो कहती बा पहिले गानवा सुन लियो। का भा गोरुआ है क माई, काहे हड़बड़ानी देखाती हो? काहे हड़बड़ाना नाई देखात है, ठीक ठाक है, ठीक ठाक। रहो, अच्छा कही थे गावे पतोहिया, सुनो। ललकी दखिनहिया, अरे बूढ़ा का मिजाज ढीला है रे। हाँ जीजी, कितना पावे कितना छिपाई ले कहो जीजी। हाँ, अरे जीजी सुनो सुनो, गावे जाते दुल्हनिया। गाय दे रे दुल्हनिया के टोक अच्छा। उहे गायो दुल्हन जौन हमरे कोइली पतोहिया कानी का गावैली देखावे अगरबत्ती। वही कुल के जमाना में उतरी है जौन हसाइत गनवा चला है नया जमानक। हाँ, जब तू नई नई उतरी तो नया नया गनवा चला है। ओ, ई कुल गनवा तो हम खूब जानी थे, तोहरे कोइली पतोहिया के पिछाड़ दियब, सुनो चाहे। कोइली पतोहिया, कोइली पतोहिया तब से रटे ही। हे, तनिक दुल्हा वत्ते चलब कि ना खोदे खादे, हाँ। अरे हम स्टैचू एस अपन बैठा है, हम नाई खोदित खादित है तुहें। हाँ तो बैठा रहो, छुयो ना बस। बैठ जाओ गोरुआ है क माई, काहे ठाड़ी हो? आय, बैठ जाई, अच्छा बैठे त है। देखो दादा, अबहीं गनवा कैसे गाई। का भा गोरुआ है क माई, काहे हमरे लोग के वरिया मुहा कई का बैठी गयू? दुल्हनिया का गनवा नाई सुनबू का? हे, हाँ, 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 दुल्हनिया क वरिया मुहा करी था, अच्छा रुको। गाऊ पतोहिया, गाऊ, गाऊ। अम्मा, हम उठ के जाई? का अम्मा से पूछत हो, हमसे पूछो कि उठ के जाई कि रही? देखो कस जावा चाहत है हरो हर लवंडी निहारे कती। उसके ना हमें निहारो बैठ के बता दी था, हम जाई था गावे, सुनो चुपचाप। एक्को रुपया लागत है गजनी लेवई का नाई आही, मुँह उठा के देखा चली आही। लाए होती तो देखात नाई। ई ना जाने घुघुटवे के तर से हम सबका देखी थे, एक मिली मोटी कही, एक मिली जुल्फी निकारे ही, एक मिली मुड़ो पोड़े ही, अचरवा गिरते नाई है। लाई हो, सब है जनी मुँह देखवा कि नाई, बताई दो पतोहिया हमरे। या दादा, कोई का मांग लेती। गजब हाल है दादा ई। घुघुटवे के तर से निहारे डारत ही सबका दादा। ला है, ला है गुल्ली कमा, ला है, तीनों जनी बेलौजिन धरे है, बताई दो दुल्हनिया से। लाई ही पतोहिया त गाओ, गाओ, सुन ले हालिस डोला यहाँ से। सुनाओ हो, हमहू सुन ली। तू तो मेहरऊ चुप रह, मेहराते हो जब से ला हो। हथे अम्मा, काव कहित हन? चुपई मरे रहू रे बाबू, गावे दे, गावे दे, गाव दुल्हनिया, गाव। सुनो गाना जाती गावे, हमरे लोग के साथे आपो लोग मजा लियो। हाँ। कवन गनवा कहत रही हमरे घरा के पतोहिया गावत ही, उहे वाला गाय दी तो अब झौंस उठिहैं तीनों जनी जौन आही। या दादा, तना जबनिया मीठा है। अरे जीजी बउरही तउ बउरही। हाँ, जब नाई अकिल बुद्धा है तो कैसे बोली? यसे ले 100 गुना नीक अपने कोइली ही करे भले फुहर ही। और का जीजी? सुनो हो, बताओ कौन गनवा रहा? अरे उ है अगरबत्ती सुलगावे वाला गावेली हमरे घर के पतोहिया। पतोहिया जानत है? तब का बूढ़ा जानत है, नाई जानित है? कुल अठवा कठवा पढ़े के आया है, सुनाइत है, सुनो। सुनो दादा। अरे लागता कई दीही दीवाना हो मोबाइलिया में, चुम्मा देखावे रोजाना हो। ना, ना, गनवे के बहाना सबका बताई दो पूरी बात। काहे ना बताई, काहे छुआ लो हरदम दाव देख देख। अरे मान लेले बिया हमके पाती, अरे मान लेले बिया हमके पाती, पगली देखावे अगरबत्ती, हे पगली देखावे अगरबत्ती। नीक गावती बा हो। हाँ, हाँ, बहुत सुन्नर, बड़ा बढ़िया गावती पतोहिया, वैसे सुन्नरी हुई, बहुतै नीक। हाँ। झूठा बड़ाई करे रहो। बहुत बढ़िया गरुआ है कम्मा पतोह पायो दादा, सरब गुण संपन्नी बाय। हाँ, हाँ। अरे बनत चाहे तिया श्रीमती, पगली देखावे अगरबत्ती, हे पगली देखावे अगरबत्ती। रही रोज जागल, पिया बाटे पागल, उ तो देखावे रोज मोबाइल। देखत मोबाइलिया मन पगलाइल, मारी ले रोज एके झापड़। का गनवे के बहाना कुल बताए डारत हिउ? काहे ना बताई, चुपाई मारे बैठा रहो मेहरा। देखे मने हमका हेतने पगलाला, कैले बिया हमसे ई शादी। जब हम सजियऊ संवरी रोज लीले, पीछे पीछे पड़ी जाती। अरे घूमे पीछे पीछे जहाँ जाती, पगली जलावे अगरबत्ती, हे पगली देखावे अगरबत्ती। अरे दादा, 100 गुना, अरे बहिनी, ऐसन बउरही पतोह ना आए रही दादा, पूरी बात बताए डारिस गाना के बहाने। अरे हमारे जीजी सब का रिकॉर्ड तोड़ दीस। अरे जीजी, ऐसा पतोह है, हमें तो मजा आ जाए। सोची तना रे ललकी 500 क नोटिया दे दिया था। अरे हमारे जीजी दे दे, दिल का बात बताए दीस गाना के बहाने। हाँ, वही ना देता हूँ। सुनियो सभे कैसन लाग? अबहीं बाकी है, औरो सुनइबे। अब अगर सुनाई तो अब हम ऐसे घुसुक जाब। नाही घुसक्यो ना, रात में घुसक्यो जान्यो, दिन मा लगे रहो। उल्टी पड़ाइन ही। अगर घुसक्यो तो अब हम और गइबे। अच्छा ठीक है, तब नाही घुसकब। बस अब गाय भैन कह दो मुँह देखौआ दिया। लावती जाओ, दई दियो सभे। ए दुल्हनिया, तनिक पानी वानी लाव, पिवाई दे। हम बाऊ पानी वानी नाई लाइब, नल चलाइत है तो हमरे हाथे के चूड़िया कुल टूटी जात है। वैसे रात में चार पांच चूड़िया टूटी गए, कहो बताई? अब उठ के भाग जा, बतायो ना। हाँ तो जो तो उठ के भागे तो बताई देब, जाने उठ्यो ना, राती में उठ्यो। ना रखा है हमार। अबहीं उमिरिया कम बाय ना, अकिलिया बुद्धिया धीरे धीरे होई। बैठत जाओ तोहरे लोग, हम पनिया लाई आई। नला वाला चलावत ही तो चुड़िया टूटी जात है। कहाँ चुड़िया उड़िया पहिने का आदत रहा, अभिन तक कुल कुंवारे रहली। हाँ, हाँ, और का, सही बात है। रुपया पैसा ला है हमरे लोग मुँह देखउआ। जेवर गहना से नीक होत है, अपन जौन मना कही दुल्हनी अपने मन का लई लेई। हाँ, हाँ, रुपया पैसवा नीक होत बा, जौन मना कही ओका लई लिहा, खरीद लिहा अपने मन का। उहे तो यही नाते सोचा गए, अपने पसंद का अपन जइहे कहियो लई लिहा। हाँ, हाँ, चलो कौनो बात नाई है, तोहरे लोग देखो सुनो हम पनिया लइका आइत बाटी। अब लइका आओ तो अपने हाथे देखाओ। चलो यहो ठीक बा, अच्छा रुको, लाइत पनिया। वैसे कैसे चली जाबू, तनिक मुँह मीठ कर ले रे भाई, हमरे पतोह आए बाय। और का, काहे नाहीं? अरे दादा, मुँहा मीठ करब, घबराओ ना, जाओ तू लाओ पनिया। ओ, का बोले, खाजा लइ आई कि बतासा कि लड्डू? तीनों लइ आओ। हाँ, जौन मना कही खा खा पनिया हमरे लोग पी लेबै। दलिद्दरिनियो लोग। अच्छा ठीक है, हाँ, हाँ, सही कहियो। किया जाए अपने मन से देखा करे, अब मार वार दे दादा, हंसिया हंसिया लइका बउरही बा जब। और का जीजी, अपने हाथे देखइहैं तो देखा जाई। हाय रे दादा, जान गई कुल मिल के बउरही आए बा, हमरे तोपे ढाके ना आई दादा, तोपाई ढकाई कुछु। जाई झट से ती पानी लाई, भागे डोला इनके लोग। और का जीजी दादा, अपने हाथे ना देखे सुनेउ। अब अइहैं देखइबा करिहैं। खूब मजा आया करे। हाँ जीजी, अरे धीरे बोलो, साँपे कान वो दुल्हनिया सुन ली दादा। या हाँ भुलाई गए। कहियो फिनो आवा जाई जीजी। हाँ और का।